राम राम बहिनी, आप सभी का स्वागत है उमंग कार्टून चैनल पे। आप लोग ज़्यादा से ज़्यादा हमारे वीडियो को लाइक, सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। धन्यवाद। बहिनी भैया, आप लोग कहाँ से हमार वीडियो देखत हो, कमेंट करके जरूर बताना। आज बहिनी हम अपने नैहरे आइ गएन है। ससुरे रहेन, बहुत काम करे के परत रहा, एकदम से हम झुराइ गएन। अब नैहरे आएन है, हमार भौजी बढ़िया बढ़िया बनाए बनाए खवइहैं बरिया फुलौरी, अउ मोटाइ जाबै, खूब मोटाइ जाबै, निखरि अइबै, गोरहर गोरहर होइ जाबै, तब ससुरे जाबै। बहिनी, ससुरे बहुत काम करे के परत है, अउ सुबेरहिन 4 बजे पछलहरे उठे के परत है बहिनी, बड़ा परेशानी रहत है, नींद नाई पूर होत है नीक से नीक। अउ नैहरे में रहो, बढ़िया सोवो, जब आँख खुले तब उठो, 7 बजे, 8 बजे, कौनो दिक्कत नाई है, कोई बोले रोके वाला नाई है। अउ ससुरे में बहिनी कहूँ बाई चांस से आँख लाग जाए, सोए जाओ, तो सास ननद नकुना पे हाथ धरिहैं, चार जन से बतवइहैं कि हमार पतोहिया अतना बजे सोई के उठी ही। ई ना सोचिहैं कि के जानी तर तबीयत खराब हुए, सोई गई हुई, के जाने अखिए लाग गई हुई, ना खुला हुए अखिया। अब बहिनी नैहरे आइ गएन है, बढ़िया से नी खाब, मोटाब, अउ गदराब, हियैं रहब। हाँ, नहीं तो जब 6 महीना होइ जाई, तब जाब ससुरिया मइहाँ, तौली के यहाँ खाए मोटाए लिया बढ़िया से। नैहर में रहब, खूब खाब, अउ टहरब घूमब बढ़िया से नी, कोई रोके टोके वाला नाई है। हाँ, अउ कुल घर घर टहरब घूमब, हमार सखी सहेलन मिलिहैं भेटइहैं। नैहरे में जनते ही बहिनी, चली जाओ इनके घरे उनके घरे, टाइम पास होइ जात है। अउ ससुरार मइहाँ रहो बहिनी, वह चूल्हा चौका से तो कब्बो छुट्टी नाई है। कुल घरन मनइवन कइहाँ बनावो खवावो, माजो सइतो, कपड़ा लत्ता धोवो। अब कोई वहर से अइहैं टेढ़े बोलिहैं, कोई वहर से अइहैं टेढ़े बोलिहैं, कोई सुद्धे बोले के राजी नाई है बहिनी। सबके गुलामी करो, लेकिन तबहूँ टाढ़ टेढ़ बात सुने मिलत है। बिना चार टेढ़ दिहे कोई के नींद नाई परी। हाँ, नहीं तो जैसे लागत है कि बियाह लेके नाई आए हैं, नौकरानी खरीद के लेके आए हैं। ई नाई सोचत है कि लड़कवा उनके दहेज लेके कैसे तो लड़कवा ही बिकान है। तब तो कहीं मेहरारू हुए लेके आई काम करे आपन बढ़िया से में। का करी बहिनी, हमार सबके मेहरारू भरन के यही काम है। ससुरे जाओ, गुलामी करो दूसरे के, और का। ला, हम अपने भौजी के गोहराई, का करत ही हमार भौजी। 8 बज गए, अभी नाश्ता नाय दिहिन ही। भौजी, ए बड़की भौजी, अरे का ए बड़की भौजी? का हुए ननद रानी, सोई के उठ परी, अखिया खुल गए तहार, का करे गोहरावत हो? अरे भौजी, नाश्ता पानी होइगा? लाओ हमहू चाय पानी पी ली, 8 बज गए। अरे ननद रानी, 8 बज गए, इतने टाइम नाश्ता नहीं हियरत हियो। हमरे हियाँ सबे 7 बजे, 6 बजे, 7 बजे सब नाश्ता कइ लियत हैं। अब नाश्ता सब खतम होइगा, अब नाश्ता नाई है। अरे ई का भौजी, अबहीं हम चहवो नाई पियन है। अब हम चहवा न पीबे तो हमार मूड़ पिराए लागी, हमरे खराई होइ जाई। हमें चहवा दइ दियो भौजी, पी लिए हम। ऐसन है ननद रानी, जब चहवा न पीबो तोहार मूड़ पिराए लागी, तो जाओ चाय बनाए के अपने बूते पी लियो। हम सब तो नाश्ता पानी किहन, चाय पानी पियन, अब हम सब ना पीबे खाबे। अब जौन तुहें पिए खाए को, जाओ अपने बूते बनाए के खाए के लियो। अब हमसे नाय मतलब है, अपने किचन के काम हमरे खतम होइगा, हमरे कुल घर के मनई खाइन पीन। अरे भौजी, ई का कहत हियो? कमावे करे खातिर हम नैहरे भाग के आयन है, तो हम चली चाय बनाई तब पी। अरे ननद रानी, आदतिया तोहार हिये से तो खराब भवा रहा। 8 बजे भर सोए वाला, तब वही ससुरे आदतिया पाए है कि 8 बजे भर सोई, तब 8 बजे भर अब सोए ना पइबो। जैसे हियाँ आदतिया तोहार खराब भवा रहा, ऐसे तोहार हियाँ आदतिया सुधारबो तब जाबो ससुरे मइहाँ। अब 4 बजे, 5 बजे उठबो और नाश्ता पानी करइबो, तब पइबो पिए खाए, और जो कहूँ 8 बजे सोए के उठबो, तब अपने बूते नाश्ता बनाए के आपन नाश्ता करबो। अब कोई ना बनाए के दी। अब ससुरैतिन होइ गई, शादीशुदा वाली होइ गई, कुंवार नाई है कि तुहें कोई देई बनाए के। अरे बहिनी, काव, ई तो हमार सोचब कुल पानी मिल गवा। सोचन नहा नैहरे जाबे, भौजाई हमार बनाए बनाए खवइहें, खूब मोटाए जाबे। हियाँ तो कुल उल्टा होइगा, अब का करी हम? अब तो ना धोबी घाट के ना घर के रहि गएन, कुछ हम ना रहि गएन अब हम। ऐसन है ननद रानी, किचन में यहाँ जाओ, फ्रिज में दूध रखा है, जाओ एक कप चाय बनाए के और चूरा भूज लियो, चाय और चूरा भूज चबाई लियो, खाए लो, पेट भर जाए। अब हम लोग खाएन पियन है, हम लोग बनाएन नहा गोभी के पकौड़ा, तो सब खतम होइगा, खाए पीगा। अब 3 उन बजे सब चाय पानी फिर बनी, तब फिर पिया खावा जाई, खाना वाना 1 बजे फिर खावा पिया जाई। अब हम सब किचन में नाई जाबे, जाओ तुम्हें खाए पिए को, जाओ बनाओ खाओ। जब आदत तोहार बिगड़ा है तो अब सुधारे के कोशिश करो, नहीं तो तोहार नैहरे से कई दिन कटी। आज हम हन कई कई दई देब, काल का हमार देवरान आई जाई तब कई कई तुहई ना देई। अपने ससुरे रहे के परी, तो ससुरे रहे का आदत सुधार लियो। भैया बहिनी, आप लोग का हमार वीडियो अच्छा लाग होई तो लाइक किहो, चैनल पे यहाँ नए हो तो सब्सक्राइब किहो, और हमार वीडियो कैसन रहा कमेंट में कई के जरूर बताओ, कहाँ से देखत हो, अपन स्थान कमेंट कई के बताओ भैया बाबू। जो कुछ हमरे बोले में गलती हो गई हुई, ओका अपन बहिन समझ के माफ कर दियो। Thank you भैया बाबू।